हमके तू भूल न जइहा हो। हालत हमरे दिल के अब हम केका सुनाई हो। जतने जाती हवा तू दूरे, वतने मन रिझाई हो। कहती हमर दीदी उनके मन रिझाई हो। हमर मनवा बहुते, बहुते, बहुते ज्यादा डेराई हो। सैया जाती हवा तू विदेसे, हमके ना भुलैहा हो। हे दीदी, दीदी रे, हमार बात सुन। बीरेंद्र से हमरे 2-2 लाख का हार लिया जावा जाए, 2-2 लाख का। नाहीं, नाहीं रे दीदी, 2.5-2.5 लाख का, ताकि 5 लाख पूरा हुए। हाँ, नाहीं तो हमरे मेहरारू होई, वनका कुछ मंगते नाहीं हन, बाकी घर भर वनके लूटि खाती हैं, लूट। मेरा भी मन कह रहा है झुमका, हार, झाला, बिंदिया, नथिया पहनने को, लेकिन क्या करूँ, मजबूरी ऐसी चीज है कि यहाँ पर कुछ मिलने वाला नहीं है। एक मेरी सास है जो हम सबको मानती नहीं, और दूसरी मेरी जेठान है कि दिन भर ताना पे ताना मारती है। ऐसा लगता है कि हम लोग उसके लिए धूल बराबर हैं, धूल। धूल नाहीं रे दीदी, नाली का कीड़ा बराबर हैं हमरे वन्हन के लिए। गोड़े के नीचे धई का मसल दी हैं। अरे बड़ी खतरनाक मेहरारू हैं। मने हम एतने कहे रहन कि दुइ कवर खाना दइ दिया, कहती है नाहीं देब, बंदूक टांग लिहे रही, बंदूक। कहती रही दाग देबै दाग। का बताई दीदी, हमरे एतना जोरे अमरख लाग कि हमरे रवाई छूट गई, हमरे आँखी काई भल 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 आंसू डड़ियाए लाग। इहै कहानी। आज इहै माई दादा हमन का बियाहवा कराए होतिन सास ससुर, त घर भर खुश होतिन। हाँ, बीरेंद्र लव मैरिज किहिन, इही के नाते सब बर्बाद हैं, बर्बाद। इनके लोगन के लिए केतना नीक करबो, बेकार ही लागी इनके लोगन का। ऐसा भी तो नहीं है कि हम लोग सुंदर नहीं हैं, ब्यूटीफुल नहीं हैं, बदसूरत हैं, सूरत नहीं हमारे पास, काली भी तो नहीं है हम, फिर भी मेरी सास हम लोगों को देखे जरती है। उ कहती है, हमार ससुइया कहती है, हमें ब्यूटीफुल पतोह ना चाही, हमें खाली कमियड़ा चाही, कमियड़ा। तो हमें कौन चीज की कमी बाटे? आ? जूस बनावे हमरे आवे, मसाला पीसे हमरे आवे। हाँ, मानित है तनिक भर इनका लोगन के चूल्हा उल्हा खाना नाहीं बनाए हैं, तब कोशिश तब करित है फुल फील वाला ना। बस बहुत भइ रे दीदी, अब जवन हुए के रहा तवन होई गए। 2-2 लाख, ना, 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 भुलाई जाइत है बार बार, 2.5-2.5 लाख कर लिया जाए, 2.5-2.5 लाख कर। हाँ, चाहे जैसे ही दिया, बस दिया हमें चाही, बस चाही। ओ बीरेंद्र जी, बीरेंद्र जी, कहाँ हैं आप? हमसे बात करिए आके, आके करिए हमसे बात। ओ मेरी जानम, तुम क्यों बुला रही हो मुझे? लिया, तोहरे लोगन का मीठा खाए के चाही, मीठा। तोहरे लोगन का बीपी लो बाटइ, लो। हलिया, खाओ, हाई करो, हाई। बीपी लो नहीं होता, उसको शुगर लो बोलते हैं। बीरेंद्र जी, तुम कैसी बातें करते हो? ये हमारे रनिया, रनिया हो, अब का बताई, हमारे दिमगवा ठौरी की ना बाटे। एक मेहरारू होए त एक, दू दू मेहरारू तीन तीन के झेले के परती है। अब तुम्हें गिनती भी नहीं आ रही है बीरेंद्र जी, कहीं तुम दखिनहिया को भी अपनी औरत तो नहीं बता रहे हो, गुड़िया को भी अपनी बीबी नहीं बता रहे हो? क्योंकि असल में तो तुम्हारे पास दो ही वाइफ हैं। देखा हमारी अर्धांगिनी लोग, हमारी बात सुना, दुनिया का शक कई के हमरे ऊपर तोहर लोगन का कुछ मिले उले वाला नहीं बाटे। हाँ, अगर कुछ मिले जुले तो हमें बतावा, बतावा कि खजाना मिलत है तो शक करित है अपने मनसेधू के ऊपर। अब लाए बाटे न जिलेबी मीठ मीठ, खाई लिया, लिया खाओ। घुरही जलेबिया बिकाए रनिया मेलावा में, लइ आयन घर में छनात रहा तेलावा में। घुरही जलेबिया बिकाए रनिया मेलावा में। बीरेंद्र, ओ बीरेंद्र। अब के बोलावती है, के बोलावती है हम? सुनो बीरेंद्र, हम सुने हैं कि आप जिलेबी लइके आए हैं, तनिक हमहू के दई दियो, हमें तोहरे घर का मेहमान ही नहीं होई का? एह गुड़िया, तुहां खातिर हम दूसर लइ आइब। अगर ई जिलेबिया इनका लोगन के नाई देबै ना, तो इनके लोग हमार परान निकार लीहैं, परान। समझौ, समझौ, हुसियार हौ, पढ़ी लिखी हौ, ना इनका लोगन खातिर अनपढ़ गवारी हौ। अच्छा, कोई बात नहीं, नहीं खाऊंगी मैं जलेबी, लेकिन तुम मेरे लिए दूसरा लेके आना, ठीक है बीरेंद्र जी? देखती है दोनों मिलिन के कस गुस्साई के ऐठ गोइठ के ताकती हैं, अइसन ही लागत है तुहैं हम्मै खड़े ली ली जइहैं। लेकिन हम्मै डर नाई बाटे, मेहरारू हो मेहरारू घतन रहिउ, नाई त जहाँ में आपन रंग देखायन त तोहरे लोगन के तुरंत डिवोर्स दई दियबै। हाँ। काश हम दोनों पहले मिले होते बीरेंद्र जी, तुम मुझे बहुत अच्छे लगते हो। अरे, तू कौन है रे? कौन है तू? और तू ऐसा कैसे कह सकती है? ये मेरा हस्बैंड है, मेरा पति है। आई समझ तुझे? अरे ये मर्द लुटनी हो, बीवियां मुझे गलत समझेंगी। वीरेंद्र जी, I am sorry, मुझे तुम्हारे पीछे नहीं आना था, लेकिन मेरा मन हो रहा था जलेबी खाने का। जलेबी खइहैं, जलेबी खइहैं, हाँ? तोहर बाप यहाँ छोड़ के गए रहे हैं, हाँ? तोहर मरद लइके आए हैं ये? ज्यादा ना बोली, ना चली जाए यहाँ से, नाहीं जाने तो झोंटवा उखाड़ी का मारब, पट के आवत ही, भले बम्बई का हुई हमारी है। ऐसा लग रहा है कि मैं तुम तीनों के बीच में एक कांटा हूँ, जो निकाल के तुम सब फेंक दोगे। मुझे तुम्हारे बीच आना ही नहीं चाहिए था। मैं इस घर की मेहमान हूँ, तो क्या मेरा बात करने का भी हक नहीं है? मैं किसी को किसी से छीनने नहीं आई हूँ। छीने नहीं आई है, हाँ, जाइए, कटिनिया कुछ नहीं है। बस, बहुत भय। वीरेंद्र जी, तुम हमसे बातें करने आए थे, हमसे। और हाँ, तू कान खोल के सुन ले, हमें 2.5 लाख का हार चाही, 2.5 लाख का हमें चाही, 2.5 लाख का हमरे दीदी चाही। हाँ, नहीं ता। हार चाही? तोहर माई दादा दहेज दिहे रहे का कि हम तोहरे लगन का हार देई? हाँ, तोहरे लोग अपने आप के समझत का हो? जतने अपने घरे लाई का कमाए कमाए खवाइत है, मेर मेर का पहिनाइत है, वतने तोहरे लोगन का कम है दादाई। तोहरे लोग ना सुंदर हव, ना नीक हव। गुड़िया के सुंदरता पइबू, गुड़िया करवाई दियो है। अब हमार माई देखिहैं तो हम्मे गरियइहैं। मतलब कि ये गुड़िया तुम्हारे लिए इतनी इम्पोर्टेंट है कि हमें भूल गए हो तुम, हमें भूल गए हो। देख, तोका ना हम भूले बाटे, ना ते हमें भूले बाटे। आ एमा गुड़िया का कौनो लेना देना नाई बाटे। जैसन तोहरे समझत है, वैसन कौनो बात नाई बाटे, जाने। गुड़िया हमरे घर में आई है, तब आई है। आयरू गैरू नत्थू खैरू नाई हो, हमरे बड़की भौजी के सगे रिश्तेदार हुए। देख, तोहरे उल्टा सीधा बोलत हो, हम तो कुछ नाई बोलब, लेकिन अगर हमरे बड़की भौजी का मालूम चला तो घड़नसिया छेद दीहैं, छेद। ए बहिनी लोग, भैया बाबू लोग, आप सब चैनल का सब्सक्राइब कर दिहो, वीडियो का लाइक कर दिहो और वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर किहो। आजकल थोड़े के कामे में बिजी रही सोना बहिनी, लेकिन आगे से कमेंट वाला वीडियो आई तो जी थाम थाम बैठो और प्यार से हमार वीडियो देखा करो। का बा बड़की जीजी, हाली हाली में यहाँ कैसे आई गई बड़की जीजी? कौनो बात होई गई का? अरे हमार सुनित बाटे के 2.5 लाख के हार मांगत है। मुँहा देखे 2.5 लाख वाला, देखे मुँहा। 2 कौड़ी का महंगी हो तोहरे लोग। काहे? हम 2.5 लाख का हार ना पहिन सकित, खाली तोहरे लोग पहिनबू 5-5 लाख के। सुने बाटे तोहरे लोगन का बूढ़ा 3-3 तल्ला वाला झुमका दिहे हैं। काहे दिहे हैं? सगल की पतोहिया तोहरे हुए, हमरे माई भाव होई का? हमन के नहीं देख चाही, सासू अम्मा दुई अँखिया ही करती है, दुई अँखिया ही। अगर हमरे भौजैयन से जबान लड़ैबू ना तो तोहर जीभ खींच लियब, जानी जायो। चुपाई जा, चुपाई, कही थी बाटा हम तोहर भलाई है। रहे दा वीरेंद्र जी, रहे दा, रहे दा, हमरे खरती तोहरे आपस में टूटी ना डारल दादा। हमें तो लगा रहा कि हम यह घर में खास हुई, हमें यह घर में सब मुहाती है, लेकिन नहीं मालूम रहा कि इनके लोग हमें देखे अघाती है, जरती है, जरती। मोटका दीदी, यहाँ घर में हमार रवा रोजी नाई है मोटका दीदी। हम चाहे कि हम विदा कई दा विदा। हाँ। अरे तो जा ना, जाते नहीं। क्या रोके बाटे, तोर गोड़े रखत बाटे कि ना जा? तोरे रहे हमरे घर में बारह पाहुअती बाटे। ये नहीं ता। कही दिया चुपाई जा, नहीं जानत ही नहीं बाटियो। लतिया लतिया मार बब्बा, हाँ। वीरेंद्र जी, एक बात बताओ, तुम उसकी तरफ से क्यों बोल रहे हो? ऐसा लगता है कि हम तुम्हारे खास हैं ही नहीं। खास है तो एके मतलब ही नहीं जूता चप्पल वाली बात करबू। चुपाई मार के बैठी रहा जहाँ बैठी हो। हे मोटका दीदी, हम और नहीं रहे चाही तोहरे घर में, और नहीं रहे चाही। काहे ना रहा चाहती हो तू हमरे घर में? काहे ना? के बइलावत है तू? एक बारी हम बताई दे, उनका हड्डी पसली कुल हम यहाँ काई दी हम। रहाई दियो, अब यह सब कहिया चुगली करती है, चुगली। ये हमारी मोटका दीदी। नौटंकी बाजी, नौटंकी देखा रुआवती है, मगरमच्छ का आंसू बहावती है। हे गुड़िया, गुड़िया, ना रोआ, हला जिलेबिया खाई लिया। हे गुड़िया, खाई ला जिलेबिया हो। हे बीरेंद्र, बीरेंद्र हो, अपने नानी लोगन का समझाई लो, अगर हमरे गुड़िया का बार पाका भा तो तोहरे लोगन का बार हम उज्जर कई देब, उज्जर पूरे मूड़े का। हमार गुड़िया हमरे लिए आन मान शान हुआ, हमार जान हुआ। हे भौजी, हमारा परान हुआ। हाँ, तो अपने माई लोगन का समझाई दिया, दोबारा गुड़िया से हमरे उलझी है ना, नहीं जानत नहीं बाटी यानी कई हुआ। का नहीं जानित बाटे, का नहीं जानित बाटे, खाली ऐसा कह दो हमरे मर्द से दूर रही, और हम कुछ नहीं जानी थी। हाँ, मेहरारू हमरे होई, हक जतावे ही आवती है, जिलेबी मांगे आई है, जिलेबी। देखो बीरेंद्र जी, अगर ये जिलेबी इसको दे दिए आज ना, तो फिर जान जाना, जान जाना, हम लोगों से बुरा तुम्हारे लिए होगा नहीं कोई। हे गुड़िया, तुम्हें जिलेबी खाए खाए ना, हम छानी कह दिया भाई तुम्हें जिलेबी, हमें मालूम रहा तुम्हें जिलेबी पसंद है, एक ना दे वही दिन छाने आ रहे हैं, लेकिन कौनो बात ही नहीं गुड़िया, तुम्हें खातिर फिर से हम जिलेबी छानब। ए बीरेंद्र, तोहरे जिलेबी माटी का तेल डारी का हम आग लगाई हो। भौजी, ऐसा ना बोलो। हे हमार बड़की जीजी, गुड़िया का लाई चला, अब हम छान है जिलेबी, अब बड़ा नीक कुरकुर जिलेबी छानब। हमार गुड़िया खइहैं, अकेले खइहैं, अकेले खियावा चाहे दुकेला खियावा, लेकिन एका यहाँ से लइ जाओ। हमरे मर्दे का कहि दियो नजर न डारी, नहीं तो एकर आँख निकाल के ढुराई दियब। इन लोगों को गलतफहमी हो गई है दीदी। इसमें गलतफहमी वाली बात क्या है? तुम मेरे हस्बैंड को सेड्यूस कर रही हो और कह रही हो ऐसा नहीं वैसा। हे भौजी, भौजी, गुड़िया के लइके जाओ, लइके जाओ, इन्हन का नटिनिया का हम सोझ कइ दिया। करा चाहे ना करा, गुड़िया के तो हम लइके जाबे करा। चला बहिनी, चला, इन्हन का सामने दोबारा आया हूँ ना। तू वीरेंद्र, तनिक भर हद में रहा, हद में। कायदा में रहबा तो फायदा में रहबा। दे जिलेबिया हमें दिया। हाँ भौजी, लिया, लिया भौजी। वीरेंद्र जी कही कहा जिलेबिया दिया ना। अरे भौजी, वहाँ कटनिया के बात ना सुनम। लइके जा भौजी, लइके जा, गुड़िया के दइ दिया, खाई ली। चला ललका जीजी, चला, इनके लोगन के बीच में परही के नाई चाही। ऐसन बराई दियो ना, जैसे इनके लोग हवा हुए हैं। हाँ, अब तोहरे बतावा रे, तोहनी का का चाही, का घटा रहत है चौबीसों घंटा? हमेशा तोहन का थू थुन फूला रहत है, हाँ? कायदा में ना रहबो का, हमहू के नहीं रहे देबो का घरा में? या बहिनी लोग, भैया लोग, ई तो उहे वाली होई गए, ना कुछ करना, ना धरना, खाली मूड़ पटक पटक के मरना। मने दिया खवले हाल, ना कुछ कराए, ना करहवा डोलावे, ना तिरिन तूराए, फिर भी इनका लोगन का कमाई रहत है, कमाई। क्या तुम चाहते हो? क्या चाहते हो बीरेंद्र जी, बिरवाही मारने जाऊं क्या? बिरवाही मारिया जइहैं। या बीरेंद्र जी, तू कुछ ज्यादा बोलत है, तुमसे रिसियाई गयन। हाँ, हम आयम ना हम मनावई दोबारा। ले हम जाइत बाटे, जाइत बाटे हम, दोबारा आइबे नहीं तोहन का मनावे, भाड़ में जाओ। हमें मालूम रहा, मालूम रहा, तू ही भौजैयन वाली करबाओ। अब तो गुड़ियावा वाली करत हो, ऐसा लागत है कि हमन के मने जी रहो। 2.5 लाख के हार कहे रहे न, 2.5 रुपया का इज्जत ना दियत हो तू। चुप हो जा, चुप हो जा, यहाँ पर रोने से कुछ मिलने वाला है नहीं तेरे को। दिमाग